दुलही रहै बीमार, निरहुआ सटल रहै। ए छिनारी के ही पंचर होए के रहल है। एक त बुढ़िया सुबेरे मूड खराब कर देस, अब का करी हम? अब तक पहुँचे में 11 बज जाई, दुकान कब खोलब हम? चला पैदल लेके चलत है। ए पंडुआ, पंडुआ। का बुढ़वा? चल तारी, चल बाबा, चल मरी गई बा। यसन का माटी देखे में मजा आवत हो। इज्जतिया धोए देबा। अरे बर्तन धोए के रहल भाई, का करते तू ना? पता नहीं कहाँ से बुढ़वा आ गया, मारे से मूड खराब करना है। अरे, क्या जा रे बर्तन धो? अब ससुर मारा तो कॉमेडी गाड़ी बन जाई। एक त बुढ़िया मूड खराब कर दे सुबेरे और आवत आवत एनहन। आज का होई पता नहीं सरवा, धंधा वंधा होई कि न होई। ए बाबू, थोड़ा आराम से चलाओ यार। भैया तू चला, बुढ़ऊ दुकान में चाय पिया, हम तेल भरा के आवत ही। तो जल्दी आना यार, इधर का थोड़ा लैंग्वेज। ठीक भाई। हमरे धनिया के पातर पातर हाथ हो, कलैया धरत डर लागेला। यार, ई मजा ना आवत हो। पकड़ैलू ये ननदो रहरिया में। मेघा में काम हमर जर जाता चाम, कौनो ले अउता क्रीम गोर रहे वाला। ओ अंकल, ओ अंकल जी ओए, please give me water। का बचई? Please give me water। का फाटल? पगले हो का जी? अरे पांडू, धोआई कि वहीं रहबा, आवत जा। ई विदेशी आला काव कहे से तुरंत सुनले है। बुढ़ऊ बताई ना, हम तार गरियावत था, तार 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 फाटल है। नहीं। सलवा को रखा लगे। ओ अंकल जी ओए, one cup tea। Uncle जी, one cup tea। का बचई? One cup tea। कहे बचई, तोरे समझ में आवत हो का कहत विदेशिया? ए बुढ़ऊ, बताई ना, वो तुम गरियावत था, कहता कपटी, कपटी। हाँ, हाँ, कहा था कपटी, कपटी। नहीं, गरियावत रहा? हाँ। तू कपटी, तोर बाप कपटी, तोर पूरा खानदान कपटी। कपटी का बे? मार दे, मार। मार। पूरा जाहिल गंवार हन का सारन? भागा न ले दीदी हमार परनो। धर बच्ची, धर। धर बच्ची, धर। धर बंडुआ। अरे मत मार रे। अरे दुकानी पे, दुकानी पे चल बांध, दुकानी। अरे मार रे। का बोल, का बोल दादा? अरे, फाटल पहिने है, कहा तो कपटी। नहीं भैया, भैया हम चाय मांगे भैया, चाय मांगे भैया। का कहत रहल ही? अरे भैया हम चाय मांगे। रहल कि तू कपटी है। मारा सारे, कपटी। मारा सारे, मारा सारे। कहाँ रे भैया मारा था? अरे बचई, हमें कहा था कपटी। हाँ, ई कपटी कहत रहा है, के मारा। फाटल पहिने है। का कहा था रे? अरे भैया, मैं से चाय मांगे रहे हो। आयो रे माँ। इनने आज हथवा तोड़ चाय मांगे रहे। हथवा तोड़, मैं चश्मा तोड़ दन, 250 के राल। हाँ? और का है? ये फाड़ देने। बहुत मार मारे ने रे। अरे तो सही से मांगे के चाही चाय ना, कैसे चाय मांगले है? अरे बुझरे वाले मुँह से मांगे, और कितना मांगे? चाय मांगे, इतना मरलन, अगर मिठाई दुकान जाइत तो मारी नहीं होता। यहाँ सारे पैंटे फारे ने, वहाँ अंडरवियरो फाड़ दिए वहाँ। तले में देखली सपनवा कि सजनवा घरे आवत। आयो रे माँ। ई का हो? कोनो देखात ना। ए बच्चा, ई सुन तई। दादा। तई सुन। यही देख का हो, ई दवाई है। No, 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 no. ये कमंडवा है। ई का होला बच्ची? इसे लइका बच्चा ना होता नहीं बोले। ई लगाई जाला कि खाई जाला? नहीं, लगाई जाला। चला, पतोहिया खाने आई। अरे छिनारी के मारे मोके हाथे में घाव लग गल। हेलो गाइस, मेरा चैनल है एसएन कॉमेडी। लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो और हाँ, कमेंट जरूर करो। बुलाई लूँ। बाय बाय।